का कहा तहा यार? कहा तहा शादी बियाह ना करा। का जनी का कहन, समझिन नहीं है हमरे। तू मेहरारू धोती पछारा, लुगा पछारा, मेहरारू गुलाम बना, ठीक है? हाँ, ठीक है गुरुजी। हाँ। बिल्कुल ठीक है, हम समझ गए। हाँ, बैठ जा। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। यार, चलिए पढ़े लिखे, पढ़े लिखे। हमारे यहाँ यादव नहीं करे, पानी बरसत रहा नहीं, लाइटो नहीं। हम कामो नहीं करेंगे। अरे, बहुत बीमारी पसंद हो हमका, पटक पटक के मारी यार। अरे, अगले अरे मास्टर ही नहीं आए हैं। बैठ, हमने मास्टर पिला जा दे, ना मारा। ना, ना। हाँ, जा दे, ना मारा। हाँ। अरे, मारे, मारे, मारे। बच्चों, आज आप लोग को संविधान के बारे में पढ़ाने वाला हूँ, ठीक है? जी गुरुजी। ये देखो। पढ़ाओ। संविधान। चलो पढ़ा संविधान। ये है संविधान। संविधान। अब बच्चों, इसकी रचना किसने की थी? गुरुजी, हम नहीं रहे, चला गए भाई, गुरुजी, भैंस चरावे गए। भैंस चरावे चला गए। गुरुजी, हम तो अपने घरे रहे। अब वो है, आप कौन आओ बताइए। संविधान के बारे में क्या कहना है तुम्हारा? खड़े हो जाओ। गुरुजी, पहली बात तो हम रहे नहीं, हम नहीं जाने, हमें नाना जाने, हम नहीं जाने। बैठ जाओ। तुम खड़े हो, पिल्लू। संविधान के बारे में, संविधान की रचना किसने किया था? सर जी, तब तो मैं अपनी अम्मी के पेट में था। बैठ जाओ। तुम खड़े हो। महाजन, खड़े हो जाओ। ये बताइए, संविधान कौन लिखा है? सर जी, डॉक्टर भीमराव अम्बेडकर। जी हो बेटा, बैठ जाओ। तुम सब गधे हो। अरे सर जी। कितने क्लास में हो तुम? तीन में। तीन में? इतने बड़े हो गए, अभी तक तुम तीन में ही हो? फेल हो गए थे। कई साल से फेल हो रहे हो? 5 साल से। तुम खड़े हो जाओ। तुम कई साल से फेल हो रहे हो? किस क्लास में हो? गुरुजी, हम पाँच में ही। कई साल से फेल हो रहे हो? अरे गुरुजी, हम जब कभी पाँच में ही, 5 साल से, हमरे घरे वाले कहा थी कि दिन भर भैंस चरावा और का करबे पढ़ लिख के। तो हमरे घरे वाले कहा थी कि हम जाते हैं स्कूल, हम कहीं जाते हैं स्कूल, हमरे घरे वाले कहा थी जाते भैंस चराए आ, तो बाद में स्कूल जाए। ये बरे हम पाँच में ही, अब हमारे में कौन गलती है गुरुजी? तो घरे वाले, तुम्हारे मम्मी पापा क्यों पढ़ने भेजते तुमसे? दिन में भैंस चरवाए ना उनसे। कहा दिन बस खोवा के हिसाब आ जाए, बस खोवा के हिसाब आ जाए, भैंस चरावे का जिंदगी भर तोहका। तार बाप भैंस चराए, तू भैंस चरावा। तो पढ़ना चाहिए ना वहाँ जाके। वहाँ जाके तुमको पढ़ना चाहिए ना। अरे गुरुजी, हमरे घरे में बहुत काम रहा था। बहुत काम रहता तो एक हाथ में किताब लेके ऐसा पढ़ते रहो, काम करते रहो। गुरुजी, सुबेरे उठी थी हम, 5 बजे उठी थी, चारा पानी, गाय भैंस ये करी थी बस। चलो बैठ जाओ। क्या ये बच्चा तुम लोग के बारे में सही बोल रहा है, जो बोल रहा है भैंस चराता हो दिन भर? नाहीं गुरुजी, बहुत जांगर चोर है। क्या करता है दिन में घर पे? जा रहा है गाँव में, भौजी ताकत है। काहे झूठ बोलता है बेटा? अरे यार, अच्छा नहीं। सामने हमार बेइज्जती करावता। ये बहुत ताकत है। माई बताई तो का। जा बता, जा। रुको, अभी तुम्हारे मम्मी पापा को बुलवाता हूँ मैं। बहुत ताकत। ऐसे, ऐसे, ऐसे ताकत, ऐसे, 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 ऐसे ताकत। नहीं, टकला हवा, कैसे झूठ बोलता है बे? देखो, मारा काम होता, जाओ। तुम लोग काम यार। तो हम शादी विवाह के बारे में बताएंगे। अगर सरकारी नौकरी करना है तो शादी विवाह नहीं करना है। काव कहा गुरुजी? शादी विवाह नहीं करना है। काव कहा गुरुजी? हम कहे अगर शादी विवाह नहीं करना है तो नौकरी पाना है तो आगे जाओ, शादी विवाह मत करो। काव कहा तहा यार? कहा तहा शादी विवाह ना करा। का जनी का कहन, समझिन नहीं है हमरे। तू मेहरारू धोती पछारा, लुगा पछारा, मेहरारू गुलाम बना, ठीक है? हाँ, ठीक है गुरुजी। हाँ। बिल्कुल ठीक है, हम समझ गए। हाँ, बैठ जा। अगर घरे वाले मजबूर करत है शादी विवाह करे के, जी गुरुजी। तो शादी विवाह कइ लेहा। हाँ। मेहरारू के घुमावे दूसरे तीसरे लियाई जाया। जी गुरुजी। मेकअप करवाया और घुमाया टहराया। जी गुरुजी। खियाया पियाया, तब मेहरारू खुश रही। ठीक है, ठीक है। गुरुजी, ये पहुना है। अरे, ओकर फीस जमा है। का कहा? अरे, ओकर फीस जमा है। तो फीस जमा बा तो का ऐसे ओलर के पड़ही का? कहो, तो दोनों जन मोबाइल चलाता है। अरे गुरुजी, टाइम पास नहीं होता है, टाइम पास करत है इसे। भैया, काहे मोबाइल चलाता है? कुछ कहा का गुरुजी? मोबाइल काहे चलाता है? गुरुजी, वही नहीं होता टाइम पास, वही बिना तो हम कहते हैं कि हमें फ्री फायर खेल ली। ये ऐठन बाटे। ऐठन नाही, चलावे का मोबाइल घरे जा। अच्छा, ये मोबाइल ना चलावा। ठीक है। मान ले, का कहत ही, हम साइकिल खूब स्पीड चलावत है, पंडिल खूब मारत है, और हमरे ऊपर से जहाज चली जाए, बताओ ओकर स्पीड कितना है? तब का कहत है कि हम पढ़े, बैठ सारे। जी गुरुजी। दुई नौ कितना होता? सर जी, दुई नौ छः होता। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। एका इतना मारत मारत भला दुई नौ 21 बताए थे, नहीं पहले 78 बतावत रहा है। का गुरुजी? अब भला 78 से दुई 21 पे आ गया है। ठीक है, ठीक। अगर एक पेड़े पे चार कबूतर है, अगर ओहमा से एक गोली अगर हम मार देबे, तो कै कबूतर बची? गुरुजी, तीन ठी बची। तीन ठी नहीं गुरुजी, एक ही बची ओमे। तीन ठी बची, एक ही बची। जब हम गोली मारब तो ओपर एक्को कबूतर न बची, सब उड़ जाई। सब जने गलत बतावत है, कुछ न गलत बतावत है। एक्को कबूतर बची है पर? भारत में सबसे ज्यादा बारिश कहाँ पे हो रही है? हम बताओ गुरुजी। अरे गुरुजी, हमरे मुँह नहीं पे है गुरुजी, बारिश होती है। तुम बताओ। गुरुजी, पूना में। नाही गुरुजी, ये दुइनो जने गलत बतावत बाटे। तब कहाँ होत बा? अरे गुरुजी, खिदिरपुर में बारिश भई है। नाही गुरुजी, तीनों मेघालय में होत है। वाह, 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 वेरी गुड, वेरी गुड बेटा, वाह, वाह, वाह। तू सब जने गोबर हा, भैंस चरउबा, गाय दुहबा, गोबर हा। का कहत है हो? अरे गुरुजी, लंठा है, इनका का पता? हाँ, सही। ई खुदे देख देख बतावत है। ई घरा जात ही ना, देखत ही कितबिया में, इनका कुछ नहीं आवत। मैडम जी, ए मैडम जी। का भा यार, कहे मैडम जी बुलावता है? गुरुजी, पानी पिए जा, पियास लाग गया है। अब भाई पढ़ ला, छुट्टी होइ जाए तो पानी पिए जाया। गुरुजी, ये कमरवा में जाए जा, मैडम जी फ्रिज से पानी ले आए हैं। पानी। नहीं बा पानी। अरे जाए जा गुरुजी, बहुत तेज पानी नहीं बा। गुरुजी, एक दिन का छुट्टी दे दिया। एक दिन की छुट्टी दे दे? हाँ। जा दे दिन। गुरुजी, दुइ दिन का और छुट्टी दे दिया। का काम बा, दुइ दिन का छुट्टी लेबे? गुरुजी, शादी ओदी में जाबे। शादी में जाबे? हाँ। चला ठीक है, दे दे। गुरुजी, तीन दिन का और छुट्टी दे दिया। तीसरी छुट्टी दे दे। अब दो छुट्टी दे ना, का करे तो चलते रह कोचिंग बंद कर दे, का करबा छुट्टी? गुरुजी, वो हल्दी होई, हल्दी रसम होई, वो होई सब शादी तो जा फिर होई। एक छुट्टी दे, चार छुट्टी दे दी ना। गुरुजी, अच्छा दो छुट्टी और दे दे, आराम आराम कर सोवे न का। ओहो, उ का होई? गुरुजी, थका होका बा, शादी वादी मान को। अच्छा, जा, पाँचों छुट्टी दे दी ना। ठीक है गुरुजी। दुई में से दुई गन। दुई में से दुई गन छः। अगर तोका दुई रोटी दे है, और दुई दुना तू खाई जा, तोरे लगे का बची? भाजी बची। बहुत अच्छा, समझदार लड़का है। तोहका ससुरिया जितना पढ़ाओ तू लोग सुधरबा ना, बैल के बैले रह जाबा। इतना पढ़ा दिमाग में नहीं आता तोरे लोग के। का हो मास्टर जी? हाँ भैया। हमरे भाई कैसे पढ़ावत है यार, ओका कुछ अउबो करा था? अरे भैया, इनका फीस ही नहीं जमा है। अब फीस नहीं जमा है। इनका तेज हो जाए। फीस नहीं जमा, पढ़उबा न करबे। अब पढ़ाई तो ये पढ़बे नहीं करते, इनका बताओ, कुछ इनका अउबा नहीं करते, बोले बताओ। कहता, हाँ, इनका बम्बई ले जाए, इनसे लादे धोआवा। ले फीस जमा कर जा, ले जा, 1250 रुपया फीस बा है, जमा कर जा, 3 महीना के फीस ना जमा करे, हाँ, 1250 रुपया दे दा। और ओकरे बाद देखा, ये 3 महीना में पढ़े होशियार हो जाई, पढ़े लगी। अरे, इनका कुछ ना आए, पैसा दे तबो न पढ़ पाई हैं। अब ना आए भैया को हम तो घोर पिया ना देबे किताब, अमृत तो ना। इनका ढपुंगा सोई गया है यार, इनका का बताई, पहले इनका बताओ। एक चारा बा हमरे लगे। हाँ, बताओ। इनका दिल्ली के लाल किला पे लेके जाओ, खड़ा कराए दे टुन्नी पे। और का हुआँ झंडा फाड़ई है का? और हुआँ इनका कह दे कि ABCD पढ़ाई। और जब वो गांधी जी देश आजाद कर रहे ना, हाँ। उनका अपने दिमाग सोचे कैसे आजाद कराए रहे, कहाँ कहाँ गए रहे। अच्छा। जब इनका पूरा बात याद हो जाए, तो इनका पढ़ाई याद हो जाए। चला, अरे ठीक। 1250 रुपये दे दे, देखा भाई, हम पढ़ाई तेज कर देंगे। ठीक है फिर। ठीक है, जा। ठीक है, जाते हैं। कल फीस लेके आया? ठीक है गुरुजी, जाते हैं। हाँ, जा। हाँ, जा। जा, गुरुओ जी के गुरुवारी के टाइम, गुरु। हेलो गाइस, गाइस, आप लोग चैनल को सब्सक्राइब करिए और लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए। आप लोग यार कमेंट नहीं करते हो, हमको बहुत खराब लगता है कि इतनी बार आप लोग को बोला जाता है भैया लोग कमेंट आप लोग करिए, वीडियो कैसा लगा, अच्छा लगा कि नहीं लगा, आप लोग कमेंट करिए। और मास्टर जी अच्छा पढ़ा रहे हैं कि नहीं पढ़ाए? अगर नहीं पढ़ाएंगे तो 250 रुपया दीजिए, आपको घर इनको भेज रहा हूँ, वहाँ पे आपके कोचिंग पढ़ाएंगे। चलिए, धन्यवाद। शेयर करो, कमेंट करो, मास्टर जी को एक फोटो ले यार।